साइकिल लइके आए हैं और केक लइके आए हैं। कोटेदार अपन, अब की जे कोटेदार पगली बैठाए के ऊ तैयार होत भैया, ये सब खाना वाना खावा वाला। और बैजू के टेंट लागत बा। और देखो बैजू हइन और कोटेदार पूरा कुछ कहत हइन, सुन ली उहू के। डीजे वाले भाई कुछ समझावत हइन, वो कुछ समझ में नहीं आवत बाटे। उन्हें समझा डारथिन, उन्हें समझा डारथिन। बैजू भैया, बतिया मानो, तू थोड़ा पिछाड़ लो। बहुत दिखाई भैया। पब्लिक रही यार, बात मानो। हम कुल जानते यार, बहुत ज्यादा पब्लिक, वो तो खाली हो जाए पंडलवा यार। हाँ, लेकिन वही तो खलिए रहे। अरे भैया, जिन भैया, सब आगवे आए, ऐसे कुछ आगवे आए। अरे यार। देखो, आ रही हैं। हाँ। अब भगबो, आज छुपाए ले मुँह। आज ना छिपेबो। तू कहाँ भागत हो? तुम्हें आज तुम्हारे दू थोपी और, हाँ। और यादव जी, का हाल है? और यादव जी, तू ही आई गो, अब तो पता चली गया। कोटेदार उ करत हइन, हवन करत हइन, देखाइत है। अब जने देखत जाओ यार, भीड़ उड़ लाग बा पूरा। अष्टमी का ई खाना वाना खवाए जे यहाँ, खाना खवाए जे। ऑर्केस्ट्रा का माहौल उधर बनेगा और इधर सब लोग बैठा हैं। भौकाली प्रधान मेरे जात हैं। नमस्कार। और देखो भौकाली प्रधान। नमस्कार। और देखो। हैं? जन्म जन्मांतरगत कायिक, वाचिक, और भैया, गुटखा उटखा थूकबो? महंगा है गुटखा। जनित पापक्षय पूर्ण पूर्ण। कोटेदार हवन करत ही। हवन करत। भाई, वो मजा नहीं है। वो वाला मजा नहीं आवत। सर्वविध पीड़ा शांति श्री लक्ष्मी नारायण प्रीत्यर्थम बस्ती पांडे जी, जनपदे काहे उठ के भाग गए? भगवा मिश्र ग्रामे अस्मिन् ब्राह्मण चलो पाजी, आज आई जाबो, आज लइके आई। करते हो। आओ। चाचा, काव काव बन गए? सब्जी पनीरी के। और? अथुआ के, कटहल के सब्जी बन गया, दाल हो गया। हाँ। अब वो पूड़ी उड़ी बचा बा ना? हाँ, पूड़ी। भैया, खाना तो खोल खोल नहीं दिखाई। पूड़ी और चावल बचा बा हमरे। पंडित जी यहाँ बैठा है। पंडित जी से का पूछी? पंडित जी से का पूछी? पंडित जी से पूछो, जौन बात पूछो, वीडियो बनेगा तो ये लोग का आज नेट पे चलेगा बिहान से। ए चाचा, ये मुरई काटत है। का करत हो भैया? मुरई लमका काटत है। जौनपुर के मुरैया। जौनपुर के मुरैया। जौनपुर वाली मुरैया है। सलाद कट रहा है। अरे भैया, प्याज कट रहा है। सलाद कटत है, प्याज कटत है, टमाटर कटे। ओम अग्नेः स्वाहा, इदम् अग्नेः। ओम धन्वन्तरिः स्वाहा, इदं धन्वन्तरिः। तैयार होइ गया ना खाना? ओम देशेभ्यो देभ्यः स्वाहा, इदं देशेभ्यो नमः। टमाटर का स्वाहा, इदं नाम। ओम अग्नेः। कुछ अजोर अजोर करत हैं। एक घर से उठ के वहाँ से भाग गया है। तू अपन काम करो, चलो। ये नहीं काम। मोटरसाइकिल पर जो उधर ये कोई पहुँच रहा? बीड़ी से खड़ा हो। अरे भैया, चालू कर दे। नाई कोटेदार बझान है, हम प्रारंभ करें। हाँ। ओम हरि ओम। और हो चाचा, कपड़ा उपड़ा पहन लियो। स्वाहा। वो तो भागी गई। ओम गौराय। हाँ, बोलो, बोलो। स्वाहा। अब चला जाए, लखा जाए, वहीं बैठ जाए। हाँ। स्वाहा। ओम गौरादि कोटस्मा ए टकलू, स्वाहा। तुम्हें बोलाए रहन वहाँ, चलो। हाँ। ओम विष्णवे स्वाहा, इदं विष्णवे। ओम शंसे स्वाहा, इदं व्यवस्था हो रही, ई कतक व्यवस्था हो रही? तंदूरी, तंदूरी व्यवस्था हो रही। स्वाहा। ओम बुद्धाय स्वाहा। मैं का करी है? ओम बृहस्पति स्वाहा। कोयलक नहीं बनत बा का? ओम शुक्राय स्वाहा। गुब्बारा उब्बारा देखत हो, कितना भर के लगावत हईन। ओम केतवे। कै बोरा भरिन? एक, दुई, तीन, चार, पाँच, छः। स्वाहा। ओम तो भैया देखो तंदूरी लखा। सोऽस्माकं ब्राह्मणानां राजा। ओम भूर्भुवः स्वः चन्द्राय अग्निमूर्धां ते पहरन्ति ज्वलन्ति। ओम भूर्भुवः स्वः भौमाय यागद्याति भौमाय नमः स्वाहा। ओम बुद्ध बुद्ध सगरो सजमानो सजमानस्य। ओम भूर्भुवः स्वः बुद्धाय यागद्या बुद्धाय भट्ठी चालू हो तो पहले भट्ठी दिखाओ जो। ओम अन्नहरसन्तो प्राणानां छत्रं प्रयासोपं प्रजापतिर्मणि। ओम भूर्भुवः स्वः शुक्राय यागद्याति आग ना। स्वाहा। ये तो बनत बा। ओम शन्नो देवीर्विष्टे आपो ए, चाचा, कोयलवा हो। संध्या हरे सुमंत्रां। वो छोड़वा ना, घंटा। कोयलवा, कोयलवा। हाँ? कोयलवा। ओम तया आबूदी शताब्दास्का फिर कोटेदार कह रहे हैं, सजो मिल लियो तुमसे। तो का, का, का बताओ पहले लाइव में, नाहीं तो तुम्हें मिला। ओम स्वाहा। यादव जी, बनाए देन सबके, तू ही बचा रहो, तू यहाँ देखान नाहीं रहो, हेराई के रहो। तू गयो है कहूँ, कुछ लेके जात रहो, का हुआ? डालो, देखो भैया। बनाई तो बनाई तो बा। कुछ गुनगुनाई दियो तो। हाँ? कह दो, उतना भयंकर सुनात बा भारियाँ कि नहीं? का भाई? का फूंकी दिहिन तोरे कनवा में? सुनबे नाहीं करिन, फिर से बोलो यार। हैं? कुल देवाल तैयार है, तू आधे पर। वर्मा जी आई लाग हैं। चावल तैयार, चौरा तैयार होइ गए? अभी नहीं, बचा हुआ है। वर्मा जी चावल तैयार कर रहे हैं, देख लीजिए। और सब खाना वाना बन गया बा, और देखत हैं कि उबा है कि नहीं बा। ओकर टोए मतलब दबाए के देखत हैं, होइ गया बा कि नहीं होइ गया बा। बस, ये कच्चा बस है, पाक गया बा। अब इनके, ये नहीं सब बनाइए, नहीं सब बनाइए।